जिज्जी, हमें और दखिनहिया के इतने जल्दबाजी में बोलाऊ हो, का भवा तोहें? का भवा बड़की जिज्जी, नैहरवा से फोन ओन आई रहा का? केउ सीरियस सीरियस बा का बड़की जिज्जी? अरे भक रे दखिनहिया, ककरे हमरे नैहरवा वाले सीरियस हुई? सीरियस हुई हमरे दुश्मन, भतार काटउ नहीं त जब मुँह खोली तब उल्टे सीधा बोलिहीं, कुछ सोचिहीं समझिहीं न। आई तब केथा बिदा एक हाथे मुँह लटकाए हो, थपकवा नहीं है बड़की जिज्जी? आई का बताई ललका दखिनहा तोसे सबसे, कुछ ज्यादा नाई खाए रहे रतिया में, बस खाली एक कटोरा पनीर खाए रहे और रच के चावल ले रहे, पाँच छह ठे रोटी और ओकरे बदवा में 10-12 ठे गोझिया खा ले रहे। तब बस पेटवा हमार गुज्ज गुज्ज बुज्ज बुज्ज करत है, पिरात है। हाँ बहिनी, हमार एकदम पेटवा बहुते मड़ोरत है। रात से 10-12 दइया लोटा लेके दौड़ी भे, शरीर में जना शक्ति है नाई, सन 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 करे बा। सुने हैं जलेबी बहिनी के बेटउआ आए बा है डॉक्टर बन के, त हम सोचत रहे तोहे से बुलाई ली, ले चल तू ही देखाई दे तू हमें रची। अरे मोर माई, हमरे हिम्मत नाई बा बहिनी, अरे ले चला बहिनी। अरे तो बड़की जिज्जी चला, तोहे बड़के अस्पतालवा में 1 रुपया पर्ची कटवाई देखवाई दी बढ़िया से। अरे नया नया आई हैं डॉक्टरी सीख के, पता नहीं कैसन दवाई दे कैसन ना दे। अरे नाही ललका बहिनी, अतना दूर न जाए पाओ, हिम्मत नाई बा हमरे। यही ले चल तू, हमें दवाइया देवाई दे तू, खाई ले त रची आराम हो जाते, तब भियान चली बड़के अस्पतालवा में लेवे। हाँ बहिनी, लेट मत करा, हमार तबीयतवा खराब हो चला जाता है, चला जल्दी हमें लेके। अच्छा ठीक बा बड़की जिज्जी, चला उठा जल्दी से, चला चली। कुकड़ुकु। हे भैया, डॉक्टर साहब कहाँ हैं नो? अरे हमही है डॉक्टर, बोला का परेशानी, का दिक्कत बा है? आय, तू डॉक्टर है? बतावा, कतो डॉक्टर मुर्गी मुर्गा चरावत है? चु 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 करे, हुर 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 करे है? हैं? हे बड़की जिज्जी, हम तो कहत है, ऐसे दवाई मत ले डॉक्टरवा से, नहीं तो है और बीमार कर दे। हाँ, यही भलाई बा कि लौट चला। देखत हो, कतो के मुर्गी मुर्गा पालत है डॉक्टरी में, ए डॉक्टरी मुर्गा मुर्गी पाल के हु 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 हर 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 करे हैं। ए दादा रे दादा, बतावा, कनो डॉक्टर लोग मुर्गी मुर्गा पाले रहत हैं कि दवाई दर्पण देत हैं मनइन के? बतावा, हुर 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 करे, हा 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 हा। तू डॉक्टर है बहिनी, पता चला उल्टा सीधा दवाई दर्पण दे दे हमार जिज्जी, और गड़बड़ाई जाए। नहीं बड़की जिज्जी, हम तो कहत है कि चला यहाँ से लौट चला, यही भलाई बा है। अरे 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 बहन जी, जाइए मत, रुकिए रुकिए, पहले मेरी बात तो सुन लीजिए। ऐसा है कि हम मुर्गी मुर्गा नहीं चरा रहे हैं, मुर्गा मुर्गी लड़ रहे थे, इसलिए मैं उसको हटा रहा था हुर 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 करके। ये बगल का मुर्गा मुर्गी है। बताइए, हम डिग्री पास करके आए हैं और आप लोग हमारे ऊपर शंका कर रहे हैं कि हम दवा नहीं दे पाएंगे। हम एमबीबीएस करके आए हैं। बताइए, क्या दिक्कत परेशानी है? अरे डॉक्टर साहब, का बताई तोसे अब। अरे, जब बताएंगी तभी तो हम जानेंगे, नहीं बताएंगी तो हम कैसे दवा देंगे आपको? हमें कैसे पता चलेगा क्या हुआ है आपको? बताइए पहले। ए दहिजरू काटू, पूरा बतिया सुनबा पहिले? हम बतावे जात रहे, बिचवा में काट ली है तब से। अच्छा ठीक है, ठीक है, बताइए, बताइए। आई का बताई डॉक्टर साहब तोसे, पेटवा एकदम गुड़ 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 करता है, जैसे पानी उबले पेटवा में, बहुत मिड़ोरता है। रात है 10-12 दइया हम लोटा लेके दौड़ चुकी, देहिया में जना शक्ति है ना, गोड़ो हाथवा सन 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 करता है। तो रात में क्या खाई थी खाना वाना? कुछ ज्यादा नहीं खाए रहे डॉक्टर साहब, खाली एक कटोरा पनीर खाए रहे, एक कटोरा भात खाए रहे, पाँच छह ठे रोटी और वही में 10-12 ठे गोझिया खाए ले रहे। कुछ ज्यादा नहीं खाए रहे डॉक्टर साहब। रतिये से पेटवा मिमोड़ मिमोड़ पिराता है, गुड़ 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 करता, न जानी 10-12 दइया हम लोटा लेके दौड़ चुके, चक्कर आवे लगा, सुखाई के एक दिन में काँटा हो गए डॉक्टर साहब। ऐसन दवाई दे दे कि हमार पिचिसिया बंद हो जाते। बहुत दौड़े डॉक्टर साहब, अब शक्ति ना आवे शरीरिया में। हाँ, सनसनात जियरे उड़ा जात जना। अच्छा अच्छा, ठीक बा, ई बात बा तो तोहे दवाई दे देते, दोबारा तू लौट के नहीं आबू। हे डॉक्टर साहब, ई तू का कहत है कि लौट के नहीं आई? तोहर मतलब का बा जौन ऐसे बोलत है तू? अरे, मेरे कहने का मतलब है कि इतना बढ़िया दवा दूंगा कि दोबारा दवा लेने नहीं आएंगी, एक बार में ही ठीक हो जाएंगी। अरे, तो ऐसे साफ साफ नहीं बोल पावत रहे, दहिजरू के पूतू। अच्छा ठीक है, चलिए अंदर, आपका पेट चेक कर लूं, देखें किस तरह का गुड़गुड़ाहट हो रहा है आपके पेट में। का कहा? अंदरवा तू चेकअप करबा हमार पेटवा, बाहरवा न चेक कर पउबा? बड़ा बेशरम डॉक्टर बा है तब तो तू। देखत है ललकी दखिनैया, एकरी हम दवाई न लेबै। दहिजरा के पुतवा कहा त चला अंदरवा चेक कर दे। ई त बड़ा खराब लगत है। चल चल ललकी, 1 रुपया के पर्चिया कटाई के बड़के हॉस्पिटलवा में देखाई दे। एकरी यहाँ दवाई कभो न लेवै आओ। बतावा, लजमुअना कहा त चला अंदरवा पेटवा चेक कर दे। ए बड़की जिज्जी, हमें त पहिलवा ही लागत रहा कि बहुत मेहर बसा और दलिद्र बहाई। बतावा, कहा त चला भीतरा चेक कर दे। ऐसे कौनो डॉक्टर होते? ई दलिद्रवा घरवा में माई बहिन बिटिया नाई बाहिन का? लाजो शरम नाई लागत, कहा के चला भीतरा चेक कर दे। एक्कौ शब्द और मुँहे से निकाला ना, तो आज कूटब धई ही, समझा? मेहरारू देखेन नाई सुंदर, उल्टा सुल्टा बोले लगेन, चला भीतरा चेक कर दे। ए देखत हो बड़की जीजी, तोहे भीतरा चेक करे। अरे, अरे बहन जी, आप लोग मुझे गलत मत समझिए। मैं यहाँ कुर्सी लगाया हूँ आदमी लोग को बाहर चेकअप करने के लिए। ऐसा है, आते जाते लोग हैं बहुत लोग, तो औरतें कंफर्टेबल फील नहीं करती हैं, तो इसलिए औरतों को रूम में देखता हूँ ताकि वो अच्छे से कंफर्टेबल रहें। हाँ, और आप लोग मुझे गलत मत समझिए। बहुत लोग आते जाते रहते ना, इस तरह अच्छा नहीं लगता है औरतों को बाहर चेकअप करना। हे डॉक्टरवा, हम तोसे चेकअप उकअप न करवाउब, बिने चेकअप के दवाई लेब। देख होई दे, नहीं हम जाते दूसरे एक डॉक्टरी में दवाई ले लेबै। हैं, बिने चेकअप के दवाई हम लेब। देख होई दे, नहीं हम जाते। ठीक है, ठीक है, मैं आपको ऐसा दवा दूंगा ना कि एक ही खुराक पिएंगी तो चंगी हो जाएंगी, फिर दोबारा नहीं आएंगी। ये लीजिए, ये है घोड़ा का मूत, इसको पीते ही आप एकदम टनटन हो जाएंगी। तो ये लीजिए, घोड़े का मूत बहुत बढ़िया होता है पेचिस के लिए। एक ही ढक्कन पीजिएगा, एक ढक्कन पिएंगी, आपका पेचिस ओचिस भाग जाएगा सब छोड़ के। बड़की जीजी, आज एके कूच दिया जाए। बतावा, दलिद्रवा तोके घोड़ा के मूत देता पिए बिना। बतावा, ऐसा कौनो डॉक्टर होते हैं, कौन डिग्री लेके आई बहाई? चला बड़की जीजी, आज एके छोड़े के नाई, एके आज बल भर कूटे। ला, ला, दहिजरू पूतू, हमरे बड़की जीजी घोड़ा के मूत पियावत है दलिद्रा। ला, तोहे काटी देते आज ही, तू पी लिए घोड़ा के मूत, चंगा हो जाबे। ए, ला, ला, दलिद्रा। अरे बचाइए, मत मारिए मुझको, अगल बगल कोई है, बचाइए भाई, बचाइए, ये औरत बड़ी दबंग है, बचाइए, बचाइए, मुझे मार डालेगी। मार, मार दखिनाई, मार, दलिद्रवा के पपिया दोखिया के, हमके घोड़ा के मूत पियावत है, का जानी कौन डिग्री ले